दादा, बहुत परेशानी है हमहू का। अच्छा। हो, लिया खूब हागा, आ खूब सौचा, तोहरे लौंडा। बुढ़ऊ बैठ रखावई खेतिया, गयवई सब चरे डावैना। का बोत ह जवान? हाँ भैया, ई पुदीना बोत हन भैया, पुदीना। सबेरे सबेरे हो दादा? अब का करबा भैया, सबेरे में सबेरे। अरे, सागो सब्जी बोए लेके है दादा। हाँ, हाँ, बोउबे भैया, बोउबे। अब बुहारी, अब पलाके वलाके बुहारी, हम कहा पुदीना बोए दी, चटनी फटनी नहीं खाए के मिलता है। खाद पानी छोड़े कुछ होए को नहीं है। नाहीं, का होए भैया। खदियो पसिया महंगा आने है। सब महंगी जाए, आग लाग बरी है सब बाजार में। सही कहा था दादा, खादे पास में तो आग लागी नहीं है। हाँ भैया, आग तो लागी नहीं है, का करबा। मेहनत करा सुबह से शामै, बिना खाद कई बिया न जामै। आग लाग सागे पाती मा, मिलैया घउआ दाल न काका। आग लाग सागे पाती मा, मिलैया घउआ दाल न काका। अलुवई खातई छुअड़ई पेटवा, अलुवई खातई छुअड़ई पेटवा, बुढ़ऊ भागई सेवनवा का। चली जवान, खाए वाली दोपहर होइगा जवान। अरे ना, आलू खवा दी है लाए लाए। शुगर देखा था तो भात खाए तो आलू खाए, शुगर ऐसे बढ़त चला होता है ससुर के कहाँ। समझे में नहीं हो तो का करिहें लौंडी लौंडा। यार, लागत हा झाड़े लागते। ले आ लौंडे पानी, पानी अड़ाएगा है, धोती में होएगा है। हाँ दादा, लौंडे तो हाँ एक्कौ नहीं ना। तो तू लाया भैया पनिया? का करी दादा, हम कहाँ पहुँचा दिए हुआ ताई पनिया। लाओ, लाओ। लिया। लाओ, लाओ। अरे भैया, ई बहुत बड़ा बोतल ले आवा। अरे का करी दादा, बहुत परेशानी है हमहू का। अच्छा। हो, लिया खूब हागा, आ खूब सौचा तोहरे लौंडा से हम एकदम उबियाएगा बाटे। आ लइके आवा पानी हम यही ताई तोहरे ताई, अब का बताई दादा तोहे। बहुत अच्छा करे भैया, जौन ले आया, नहीं बूढ़ बुढ़ापा आदमी को हम गिर गिरा जाई, तो झंझट। नहीं दादा, जब तक जिंदा है तोहार पूरा मदद करबे हम। ओ भैया, थोड़ा यार लौंडवा के समझा, समझा ले यार, दारू सारू ज्यादा पिया तो। अरे, इतना बड़ा बोतल दे दिया, अब कैसे हम नाई, कैसे समझी, कैसे हमें बैठी है, इतना बड़ा बोतल लावा है झाड़े का। इतना बड़ा बोतल लावा है जवान, का बताई, उनका ससुर गए कहाँ है? पता नहीं का धरवा कहाँ रहेगा ससुर, इतना बड़ा बोतल एक जने भाई करे लायक दे थे हमका। है कहाँ है? बक, अगर इतना ना हुआ तो मैं थपरियाई देबे। ई कहो कि आज के बाद नशा न करबे हम। वहाँ न रखो। ओए मिस्त्री। पी है भाई, डबल पी है। ए मिस्त्री, उठो, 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 उठो। पकड़े है ये। इस बोतल अंग्रेजी के। ये वहाँ है ना, कि दूसरे भाई। हम कहा था ना, बहा दिए। हम मानता हूँ इस चीज का, बहा दिए। लेकिन आज के बाद अगर नशा करे आए, हम ना नहीं। पीबा कि हियाँ ना हुआ। ई दारू तो वैसे वैसे धरी रही, इहो तोहे बताई दे। ओए। पिए भाई, छोड़िए। उठाओ, ओए, मत उठाओ। ना, पिए बिना बनिए ना, सही वो है भाई, देखा। हम जौन बात बताओ तो हम सुधारे वाली बात करता। नहीं, नहीं, सही है भैया, आज के बाद अगर देख लें, तो फिर या तो हमरे ऊपर लाठी बरसाई या तो हम लाठी बरसा दिए भाई फिर। सही कहा। हमारा पक्का है, अगर पी ले हैं ये वाली। ये तो बस तीन बोतल नहीं, छह बोतल मंगा दी। अरे ठीक है। आ काका, हम तोहे, अगर तोहे पियत देख गई, हमर नाव, नाव। नाव। हाँ, नाव। नाव छोड़ दिया। या तो पी लियो। हम तोहे हीरे लाल खटिया पढ़वा देबे, कौन का ना बोले वाला ना है। उठा, उठा, ओए। उठा, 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 उठा। दारू ना छोड़ी। याका उठाओ। राग चोदे से काम नहीं करित, दिमाग से काम करित। जेका कहे क होए, जाए के उचार ले हमार, ठीक है? लेकिन तोरे सबके बिना हमहू जिंदा नहीं रह सकित। और का भैया? ठीक है। अब तू सोचत हा कि चार जने बैठा बाटी, इका या तो पियो, या तो यही गड्ढा में नहाओ। अब आज के बाद कसम खा कि हम शराब नहीं पिएंगे। हाँ, बहुत सही। सत्य वचन। कह दे, आज बाद शराब नहीं पिएंगे, हम केहू के ललचटाई नहीं करेंगे। बस और का? हम आपन मेहनत मजदूरी कर लेबे, खाए लेबे। बहुत बढ़िया वो रहे। बोले, इतना बोलते काहे नहीं? भाग जाओ। तुरंत उठा के डालो हमें। ठीक है, यही में नहाओ, यही में नहाओ, हम तोहार कसम पूरा कर दिया था। अगर बोतल की खाना तो हम मरे लाठी गिरा दिया, भगवान कसम बताई था, इमन नहाओ तै, अपने हाथ से नहाओ। आज के बाद नशा में देख लीन तो हम मार डूबे भोसड़ी के हियाँ, नहाओ, नहा दे, जा, आज के बाद ना पी। दोस्तों, हमारे गीत, हमारा वीडियो आपको अच्छा लगा हो तो इसे लाइक करें, शेयर करें और कमेंट करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करें, ताकि हम अगला भी वीडियो अपलोड करें तो आप तक पहुंच सके। धन्यवाद।